अरे तेरी मेहरारू क ऐसी तैसी। देखा दिया का दुश्मन है, का कहा था? अब सही बा, सही बा। भगा, भगा, चला, चला। कुछ भी। अरे मोरी माई, अरे मोरी माई। माई, पूरा गड़िया जार दिही साला। का भा जीजा? अरे, अरे। आजा बाबा चला गए, लेकिन ई परंपरा छोड़ के चला गए। बेटवा पतवा के जिम्मेदारी साला। परदेस में ना हुआँ ना ढंग से रह पावा, हियाँ गाँव आवे खिचड़ी के निपोरा लगा रहा ससुरी गए। जगहिया पता ना, ये रास्ता बिरस्ता कुछ समझे में नहीं आवत कि कौन चीज है। ए भैया रे यार, संभाल के रे, संभाल के यार, का करता है अब? रस्तवे में मूते के रहा तोहका बैठ के यार। खड़ा, खड़ा, खड़ा। अरे, अरे, देखा ना, खड़ा कैसे हो? यहाँ हथवा निकलता है यार, फंस गया साइकिलिया, बहुत जोर से निकलता है। देखात ना बा, गोड़ फंसा का? अरे यार, का करी, हमका समझ नहीं आता, हमारा गोड़ फंसा, हाथ निकाला यार। अरे, ये बताओ, अरे, दिनवा अंधार चापी है। अरे यार, का करी, अब तू रास्ता में मूते बैठा है, हम तो ध्यान दे आवत है, रास्तवा ये है, कौन? अरे, उठ। ढंग से खड़ी हो, टूट जाओ ना। तो कोई बीते तो है। काहे बिना जाने समझे काहे मारे लागत है यार तू? बच गया ना भाई, हम कहीं चाप के मार डाले होते। चुप रह, हमारा गोड़ टूट गया बा, भाई बच गया नहीं। भले टूट गया बा। अच्छा ये बताओ, छुहारा वाला लीने का? तोहका यार इतना सूट बूट से हम तो छुहारा बेचे वाला लागत है। अच्छा यार भैया, छुहारा वाला दे देते यार, हमें मतलब कठौरा बनवावे के है यार। अरे यार छोटे यार, तू मजाक लगा दे, हाथ गोड़ तोड़ डाला, तोहका छुहारा लगा है। अरे गदेला भा, जा दुकान से ल्या। अरे यार, चेहरवा तो वैसे जना था छुहारा बेचे वाला। खिचड़ी के समय चलता, हम खिचड़ी लेके आवे बहनी, अरे परदेस में रहती कबो आई थी यहाँ जल्दी, मारे हाथ गोड़ तोड़ डाला यार। यार लेकिन सकलिया तो छुहारा बेचे वाले लागत है। छुहारा ना, हम घुंघरी या ऊ ले का बताई हमार, हे यार पता नहीं। तो साइकिल के लकवा मार दी थी यार। कैसे रहा नी? यार, हंडिलियो उल्टा सीधा हो जाता है यार, का बताई भैया। गदेले सारे अगर परदेस चला जा, 5 महीना बाद अब ना सारे बढ़िया नाश कर धई देंगे। ये बेर हम भैया गाड़ी नहीं लेने यार, चार चार गाड़ी परदेस में चला था, यहाँ एको नहीं खड़ी करे, दुई चक्को जान के। जान दे नाश कर देंगे तोड़ ताड़ के। अच्छा, कहाँ जाते हैं फिर? अरे नहीं भैया, तो उनका का नाम है, मेरे जीजा, जीजा लागे तिलकधारी। ओ, तिलकधारी? हाँ, दीदी की नहीं हमरे। हाँ, बहनी है। अच्छा। धरावा भाग, खिचड़िया नहीं, का बताई हम। घरा गौनिया कह दिया, पड़त उनका। इनके घरा भैया हमका यही कहती है बा। हमें खिचड़ी के समय आई या घुघरी के समय आई थी। आई इतना हमारा बहुत बड़ा कारोबार चलता है परदेस में। चलता है भैया। अच्छा रुक बे। यार, का झरा था जैसे अंडू खाती यार। ना यार, कौनो हगे होंगे सारे ही। अरे सारे पिए है का? अरे आवत है भैया, ट्रेनियम लगा लीन यार। ट्रेनियम तब ला पेलत की चले आया है। अब की जाई सारे को ठेका वाले ना गिरा गिरा मारब सारे के। वो कम से कम पाँच बोतल रोज ली थे, लेकिन सार पता है, कहीं पीला गंधा है ना, टीटी पकड़े रहा सार, 5000 रुपया हगाए ली हमसे। सारे ये बताओ, कतो दारू माका था गंधा था बताओ। अरे पंजाब कहाँ? हाँ, गए। जौन जौन ब्रांड मिला था, पी लेबे सार का सेंट से ज्यादा महके। कहो? और का? कहा तो ही नंबर वो अपन दे देते यार, एक आध बोतल हम ले। हैं? एक आध बोतल नहीं, ना, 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 है, ना, ना, उनका प्लानिंग ना देब हम, 2-4 साल बाद यहाँ अपन उ ठेका खुलवाइए ही। हाँ? और का? यूपी में। ठेको खोल दे, बताया। ठीक है। ठीक है भैया, सामने घर आ जा, चलो। चलो, ठीक है। बतावल ले हो, भलाई के जमाना नहीं है। इनका ससुर हम पिए के दी तो अब अच्छा है, नहीं तो दरुआ शरबिया ही हम। चला जाना, एक लात मारा ना, ओलर पर गया। अरे तो का नहीं कहते भैया हम, के मोहे लागे पगली के। आई गए कमाई के? हाँ, आई गए। तोहार सबे का आदत इतनी खराब हो गया है कि कामे बूते कतो से आवा, बस आ गया चुगले लगने, न पानी पूछबू न दाना, अपने हाथे गोड़ हाथ धोई, अपने हाथे खाना निकाल खाई। का हम तोका खानवा देइत ना का? चिल्लाए लागत है पहले। तो केथा बने इतनी अगिए भया हमरी ना समझ में आवता। तोका जनात ना, ना बता, त्योहार आ गया, खोपड़ी पे कुछ ले आया बनवे उनवे के? अच्छा, का भा? माँ दूसरा के मुँह लखाए। आए ना तोरे नैहरवा से, तब तो कहूँ का बनाई, आए तो एक बोरिया भर के। हर साल नैहरवा से आवत रहा, अब की मान ला, लेट होइ जात है, आगे पीछे देबे करे के जान। हाँ। हर समय बराबर ना रहत है। एक महीने से खिचड़ी चालू होइ जात है, तो आगे पीछे का खिचड़ी बाद वो लेके ये का? मान ला कौनो दिक्कत परेशानी होइ गया हो तो? अरे वैसे मार उनके दिक्कत परेशानी हो, तू जा। बड़ी दिक्कत परेशानी होत गया, खा के गांजा रहत है साले के 10 किलो गेहूं चाउर लावे में पहाड़ भरात है। चली यहाँ बताओ। तू केतना लइ जात है, लाद के पहुँचा देत है? नहीं। हाँ। भर के देत यहाँ देखत ना यहाँ। हाँ, देत, हाँ। हाँ, मार देखत है, पहुँचा देत है अपने बहिन की यहाँ घुघुरी खिचड़ी। जितना पहुँचावत है, देखत है, मुट्ठी में कबो जात ना, 10 साल बियाह भए बा। हमरे तो उबो करत है, तबो तो कना जौन टक्का में लागत रहत है। तेरी मेहरारू कैसी तैसी। तेरे दुश्मने की कहाँ सारे दुश्मन। अरे भैया, आ गया। अरे माई रे, सत्यानाश हो ऐसा रिश्तेदारी के हम जिंदगी में कभो ना आई, बरे आई तो नहीं। कुछ समझ के आवत है, लेकिन सारे मारत हैं, टाठी मार मार स्वागत अरे भैया उठा, उठा ना भैया, कैसे? अरे एक भाई रे। किरहवा से ना ऐसी माँ जो भी आ गया, कंचोदी आँख लइके इनका देखात ना है ना, तोड़ दे हमरे भाई खात गोड़ चले, कमा के खियइहे, ये दइहे, माँ जो भी आइल है यहाँ, लगत ना कतो, हैं? का भा भाई? बोले जिन, चले जाया। जा। कम से कम हमार निशाना कामयाब होइ गया, कम से कम बहनी के ना भाई तो लग गवा। बड़ा निशाना तहा कामयाब होइ गया। ऐसे तू धर के हुर दे भाई, ये का बता अबे ना, अबे ना जी, अबे ना। एका का भुलात गया, हम राम बाण छोड़े रहे ना। राम बाण छोड़े, हमका निशाना खाली ना गा। जीजा मूड खराब ना, राम बाण छोड़, तोरे ऊपर साँड़ छोड़ देब ना, सीधा घिसोर दे यहाँ सिंहिया। सिंहिया ना, इनका समझा लिया, मारे यहाँ दिमाग खराब कर दे यहाँ सुबेरे से। दिमाग खराब। गुस्सा तोहरे ऊपर उतर गया। मारे तो मने नहीं तोरी, लेकिन तो घूम के चली आ तोहरे ऊपर है। मतलब कुल मिला के घर वाले बिना मारे तोरे तसल्ली नहीं भा। चला समझा दोनों बहन भाई। चला भैया तू सरका ए, यहाँ कहाँ है दीदी? ये हमेशा पेड़ हाथ है। और तो का जरूरत रही खिचड़ी घुघुरी लावे का? अब जिन लावा करा, हम अम्मा फोन कर देब कि बंद कर दे घुघुरी दीदी, हम परदेस से आए खिचड़ी दे बारे। लेकिन हमका नहीं पता रहा, तोरे मारी हमका टाटी से यहाँ। चला तू रोवा जिन, चुप हो जा। अब भैया रोवा जिन, चला। चल, चला तू, अब अम्मा का हम बताई थी, जौन खिचड़ी लेके हमरे भाई भेजी हैं। अरे माई रे। बैठा भैया, आराम से बैठा। चला ठीक है, जौन होए के रहन होए गया, जौन वही बाल्टी में पानी भर के धरे ही, लेके आ, पानी दे हमरे भैया का, बिस्कुट लेके आया। और भैया माई घरे भले हैं? सब भले हैं दीदी, कौनो दिक्कत नहीं है। अब रास्ता में आवत रहे, मिला बैठा रहन है। अब ध्यान ही नहीं हमका, ढेर दिन बाद आवत है, अब हम एक साल बाद तो आई थे। हाँ। अब वो मिला बैठा रहन, खंडकी में गिर गए। रास्ता तो आजकल रोज बदलत रहत है, का करबे करे। ले, गिलास लेता आया ही। सही से रखा। और बिस्कुट आया, खोरिया सोरिया पाए ना, झिल्ली हम थैया पे खोल खोल खा ले। खोरिया प्लेट तोका ना मिला है? कहाँ हेरी अब इतना जल्दी? तू तत्काल में मंगाई लहू। यार जीजा जैसे अरे, तोहार भाई हमार सार, तोहार दुश्मन हमार दुश्मन। वही निभावता है। देख ले, दुश्मनी निभावता है तू। भाई साधा तहाँ। दुश्मनी निभावता है। अरे हम इनका बात ना करता ही। हाँ। जौन तोहार हुए हमार। तो एका माने होता तो काहे बरे तू इस तरह अत्याचार वही करते आ? चला कौनो बात ना भैया, छोड़ा, ले पानी पी ले। राज परेशान ना हो दीदी तू। अरे भैया, अरे बाप, ये गिरा ये पानी वानी हमें है ना पिए में साले के। दिमाग खराब कर दे है यार। भूज डावे कंचे दाऊ तोका देखात ना, ना गरम पानी लाए के हम भूज दे हमरे भाई का। गरम है? एका गरमा रे, भैया के नहाए बरे। अब का हो? दुश्मनी निकालत है। देखे। अरे तो हम, तू कहू भर के धरे है, तो हम कहे नहीं बिगले सब तैयार अरे भगवान की चलो हम बल्टिया भर के धरे रही, कंचोदा तोका गरम ना देखान, भाप निकरत या, उबलक पानी ले आए, दे दे, अरे तो पानी नलका से भरा, तब हम भाप निकरत रहत। जान बूझ के लावत है, जाने बूझ के लावत है। हम जान बूझ के लावत है। सब और का? जाने में करता है, जितना करता है गलती। जैसे आग जरता है हथवा। चलो राजा सर्जरी करवा दी दोनों जने के। सर्जरी करावत है। जा जल्दी कोलगेट लेके आवा। कोलगेट? भले सारे जरी गए, सर सर चुए अंगुरिया, तब समझ में आए। जैसे बहिन वैसे भाई, राम लगाइन जोड़ी, एक आन्हर एक कोढ़ी। देखत यह का दुश्मन है, का कहा था? आप सही बा, सही बा। भगा, भगा, चला, चला। कुछ भी। अरे मोरी माई, अरे मोरी माई। माई पूरा गड़िया झाड़ दी साला। का भागी का? अरे, अब अपने, हाँ, देखा का भा? भले है, भले। बढ़िया। अरे सारे तोहरे जवानी में सत्यानाश हो। कहाँ का वाले से आ रहे हैं? तोहरी बहनी बियाह साले ऊँटे के साथे होए। ऊँटा साले ना गदहा के साथे होई तोहरे बहनी के। साले देखिए, ना चाही तोहार घुघुरी, ना चाही तोहार खिचड़ी। साले पिछली दाईं ना, फिर वो साले भूसी चोकर लेके आए हो बे, हम जानते ही तोहार। ई बारे मारा। वही लागत है तोहका ना। कुछ ना चाही, सब ले जाते साले, बहा दे तोहार। फेंका तू, फेंका। यहाँ किनकी है चाउर, अब भूसी भर भर दे हम। एहे, रहा नहीं जाता। अरे सर भाई, तो नीक नीक सामान लाए बाटे। नहीं। नहीं, फेंक दे। जानता भैया? हाँ। अब एक काम करा तू, अब तो कतई ना रहा देब सामान, सब भरा और लेके जा। तू दिक्कत ना ले दीदी। हाँ, सब भरा। 2000 के सामान ले दीदी हम, परदेस से आए, स्टेशन पे लीन है, बगली लाग किराना दुकान में 2000 सामान निकलो, हम कहे जीजा के यहाँ जाती, परदेस से आते लव ले लेते। देखा ता बहा दी डब्बा के मॉडलवा एकदम बदल गया। चक्र के तेल आटे, फार्चून के ऊ रिफाइंड लावा ही, देखत है, कंपनी देखा पहले, क्लासिक के आटे। पर्वत तो गुड़ा ही हाँ। गुड़ है, दू मेर के गुड़ लावा ही, लेरुआ खाया जिंदगी में कब? खाए यार, साले साहब, वो मजाक करत रहे। मजाक तहा जा भाड़ में, एक खाया बंधुआ गुड़ आटे, 100 रुपया किलो बा है। हाँ, हाँ, हम जानते हैं। अब तू ना, अब तू ना पाए रहा दो। हम का सोचे कि हाँ, जात ही दीदी के दे देब, जीजो खा लेते ना, बीचे खूंचे ना, बनवन चनवन चलत रहा, तो खा, महीना के काम ताए चल जाते। अरे यार, हम जानत रहे ना कि पिछले दाग ना आप क्यों मजाक करता है, वही बारे जाते गुस्सा मारा फेंके, कौनो बात ना, ना रहा। करिया वाली गेहूं आटे हो। हाँ, हाँ। हाँ, मीठा। गरू लाग ना है भाई, ओका गरू लाग भाव को ना। दूसर गेहूं आटे। चलो ठीक है, कौनो नहीं, बात। अरे रहा दे, कष्ट ना उठा, हम उठा ले जाते हैं। रहा दे, कह दे, रहा दे, देखा लाऊ नहीं। देखा दीदी बात नहीं समझती है, गेहूं है महंग। अम्मा कहीं कि जा, जोन चीज बिट्टी खिया ले जा, महंगवा चीज ले जा, सस्ता चीज ना ले जा, कमात धमात आता। जानता है, ए, सुना, सुना, ये देखा, गाड़ी छुहारा दे। नहीं, रहा दे, लौटा ले, अबे गारंटी में है। तोहरे दीदी गदेला वहीं है, इनका सठौरा बनवा दे यार। जीजा यार, मजाक जिन करा, बता देता है। मजाक ना भैया यार, हाँ। रहा दे, गलती हुई है, हम आपका गलती खुदे मान रही। तू गलती मानत। अरे, मरे के सामान लाए हैं भाई, ले चला जी, मैं आँख निकल गया का जान ले। अबे गारंटी में है, वापस हुई है, अब टेंशन इतना सामान तू खरीद के लउबे, हाँ। देबे, अब बनाओ, हमार लड़कियन खाइए, क्यों मुँह ना लगती है, एका जान ले। अरे, दिन बीत जाता है, किचन में देखत क्या, हम कहती बनवा, इनहु खियावा, इनहु खियावा, जी ले जा हमारे। पहले ही ना सोच पाया, हाँ? अब हम जानत रहे हुए मजाक करे हुए पिछले ना। हाँ, जराइन ऊपर बहा दे, टाठी ऊपर से गिर गए। और तो मार तो मुँह हाँ। तोड़ दे, हाँ। और दूसरी बात जो है, फिर पानी देहा तो आग उबलत रहन है। अब की तू झोला उठा के बहा देहा। राजा हुए राड़ुआ बना दो और ढूंढी बना दो। भैया के बोले सौना राड़ुआ खाता हाँ। ले राड़ुआ तो तू रहता राड़ुआ तो ठीक रहता। हाँ। अरे वो बेसनुआ जो लाया थे, पछतात है तोरे साथे बियाह के, आप छोटवार रहे हो समय पे। ठीक है? बेसनुआ जो लाया। राड़ुआ रहा, ला रहा, भाई, भाई। हमार मुँह ना निकली, जोन बेसनुआ लाया के का बनबू? लेड़ुआ। हाँ, हाँ, वो लेड़ुआ। लडुआ बनाए दो। नहीं, दीदी लाई तू वहाँ ना, एको पैसा के नहीं बांटत। ठीक है? अरे यार, चाहे जैसे हो, कमो तो वहीं देता ही। हाँ, कमो देता। जसके देता है, भगवान जाने। मारे यहाँ घुआ दिया, निकुरा। दीदी क्या काम दे अब अपने? तारत देख ले, मजाक करता है। मजाक नहीं, ऐसे बोलता है। अबे हम का, तू कहीं मजाक। तू झोला ले, तू मार के चला। हम चल रहे घरे। हाँ, रह ठीक है। तू बहुत सेवा पानी कर दे हमारे भाई के। हाथ जोड़ता है, रहा दे सेवा पानी करे का, हमारा भाई जाए। भूखन पियासन जब से आया तो आई है नौटंकी ड्रामा देखत है। अब वही सामान चला जाए तो कम से कम 2000 के घाटा लागे। तो भले, के का लागे, तहा लागे ना, लाया फिर पता चले हमरे भाई के लागा है, हमरे महतारी के लागा है, समझा? कहो, मनबे ना? नहीं। नहीं मानब ना हम। रहा देते, हम तो कहते ही, रहा दे यार भैया। नहीं भाई, उठ, चल। रहा दे यार। चला ठीक है दीदी, कहा तहाँ ठीक है, तहाँ ही लिहाज करते ही हम ठीक है, घरे से वापस ले जाम, अच्छा ना लागे, सर समाज का कहे वहीं रास्ता में। ना, ये तो हाँ। तू सब दे दे कह कह ना, इनका जो नाता तबे पाजिल नहीं। अरे इंसानियत या ठीक है। इससे गलती हो गई ना, वो कहते हम जानत ना रहे, हम तो कहे सब वो कबाड़ लाए ये। अब इतना सामान जात हो जिनका शुरुए सेवा होत हो। लालच बोलता है, ये नहीं बोलता, लालच बोलता है, सब लालच बोलता है। तो लालची है। हाँ। देखा? से तो मैं फ्री का जा खाई ले। अतनी गेहूं संभाल धरे में बेच खाई है वो।